का हो ललका, ई का करत ही, बैठी ही, कौनो काम बूत नाई है का? अरे आओ, आओ दखिनहा जिज्जी, आओ बैठो, का हाल चाल है? अरे बैठिए तो रहन ललका, सोचेन चली घूम आई, देखी का करत हिउ। नाई ठीक किहू दखिनहा, चली आयु, अकेले बैठे बैठे मन नाई लागत रहा। और का हुआ जात है ललका? बड़की जिज्जी क का हाल चाल, आए वाए रही कि नाई? दखिनहा, बड़की जिज्जी यहाँ शायद कहूँ नाई आवत जात ही। उनके एक ठू अमारी का पेड़ है, एकदम से लदा है, उहे दिन भर तुरावत बेचत ही। अरे भागो बहिनी, जिज्जी अमरियो बेचत ही? हाँ हो दखिनहा, तोहरे विश्वास नाई परत है। हाय रे मोरी मैया, जिज्जी इतना नाई सोची कि चार अमार एनहू सबका दे दिए। तूर तूर बेचे में बझान ही। अवस तो कहत ही, तोहरे सबसे खास हमरे केउ हइये नाई है। अरे दखिनहा, नाई जानी वहाँ पैसा मिले है। अरे वही पैसा, पैसा खरती हित बेवहारी छोड़ दिए। और कहाँ है ललका उनके अमरिया के पेड़वा? आज तक तो हम देखबे नाई किहन। अरे दखिनहा, गउँवा के पच्चू जौन बगियावा, वही बगियावा में बाय। अमरिया तो हमहू के बहुत अच्छा लागत है ललका। हमरे सबका दे देती जिज्जी तो मजा आई जात। ना हुआ तो पेड़वा के तरा चली दखिनहा। सतियारी ही बैठ के का होई। हाँ ललका चलो, बड़की जिज्जी के जान देवे करे। अमार का अचार बहुत नीक होत है, लावा जाई अचार धरा जाई। अचरवा तो हइये है, लेकिन चटनी बहुत नीक होत है दखिनहा। अब हमरे सुन के बर्दाश्त नाई है ललका, चलो पेड़वा के तरे चली। कहाँ गए मोटकी? अरे कहाँ गए? दोनों अमरिया तूरा होका तो सही अजले। अरे आइत ह अम्मा, ये तनी बस सुस्ताए लाग रहन। देखत हू केतना घाम बा। अमारी के पेड़ जीव के सांसत भा है। आज 10 दिन से हम ही बगिया में रह जाइत है। अरे मोटकी, नोटिया नहीं छापत है तब? देखो कुछ पावे खातिर कुछ तो खोई जिज्जी उनके बूढ़ा पेड़वा के तरा खड़ी हैं। हाँ, सही कहत ही ललका। वह ललकी दखिनहिया आवत हिन, बोलाए रहे का रे मोटकी? नाई अम्मा, हम तो कहियो बतइबे नाई किहन कि हमरे अमार तूर जात है। तब उन्होंने कहाँ दाबे आवत ही? अब बिना बताए तो उन्हें जानी नाई पइहैं। अरे हमार बड़की जिज्जी, तुहें कब से हमरे हेरित है? हमरे सब तो यही है दखिनहा, सुबेरवे से यही हैं। तोहरे सबका यहाँ कौन जरूरी रहा आवे का? घरा नाई मिल पउती, अब जाती तब। अरे अम्मा, ढेर दिन होइ गए रहा, मिले नाई रहन, तो सोचन चली यहीं मिल जाई। मुँह लाग रहा। ई मुहाव और मिलो बेटा, हम जाइत है घरे। बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा केतना छनछनही ही। हमरन का देखते भर में जरी गई। अरे नाई दखिनहा, हमरे बुढ़िया के बोलिए ऐसा है। हमरे सब सोचन बड़की जिज्जी नाई देखात ही, शायद कहाँ रहत ही, चली भेटाए आई। बहुत हियरा गए तब पता चला कि बड़की जिज्जी अमरिया के तरा हैं अपने। तो जिज्जी इतना कुल अमार तूरे हो, का करबो? अरे दखिनहा, अब खरीदे वाले आवत हैं, सब खरीद ले जइहैं। अरे जिज्जी, अमरिया तो बेचत ही हो, हमरो सबका दे देती थोड़े थोड़े। दखिनहा, थोड़ बहुत तो तोहरे सब तूर लियो, और नाई अम्मा हम ऐसे दे दियब जौन तूरा भाई, तो बुढ़िया हमार जिए नाई दी। उन्हें अंदाज है कि कितना हम तुरवा का है। सही कहत ही बड़की जिज्जी, लाओ हमरे सब तूर ली अपना भरे। हाँ हो ललका, तूर ली जल्दी जल्दी, चली घरे, अचार चटनी भरे तोहरो सबका हुई जाए। अरे ललका, हम पुलुइया प आए रहन, तुम पुलुइया प चली आयु। डरिया टूट जाई दादा, डरिया टूट जाई। ललका ना हुआ तो तू नीचे में चलो, हम तूर तूर गिराइत है, दोनों जने के संती तूर लिया। ठीक है, चलित है। ललका दखिनहा गिरावे दियो, अब एक लगे बीन लिया जाई।